बड़े चिरौरी तो हमरे इनका घरे आए हैं, यानी ऊपर से इनका लोग देखा, मेहमानन का खातिरदारी करे के बजाय मार गारी करती है, मार गारी। कहाँ है यू? या बनवारी का अम्मा, बनवारी का अम्मा, तनिक हे आवा हे, हे आवा, देखी कहाँ है यू तू, ऐसा करबो हमरे बिटिया के साथे हो? बड़ा जोर पिराती है, बड़ा जोर पिराती है दादा। ना रोवा गुड़िया बहिनी, ना रोवा, उनका लोगन का सजा भगवान दीहैं। तू काहे रोवती हमार बहिनी गुड़िया? ना रो हमार बहिनी, ना रोवा दादा। दीदी हो, या ललका दीदी है, का तू अबू गुड़िया नाटक करती है, नाटक। नहीं, नहीं, हम कब कहें तू नाटक करती हो? तू नाटक नहीं करती हमार बहिनी गुड़िया। आज तुम्हें मारे है ना, हम धोए देबै धोए। हाँ नहीं तो वही दिन देखा तोहार हार लइके गई, तू बेहोश होई गई रही हो। अब आज फिर जे कही तो नाटक करती है, जे कही नाटक करती है, उन्हों का अच्छा खूब मारब। लेकिन दीदी सही बताई तो हम नाटकवे करी थी है। ए सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, तनिक नीक का बोलावा, नीक का, एतना नीक का एक्टिंग करा हमार सासू अम्मा, ताकि हम तुहाय कबो सासू अम्मा समझी ना, अपन महतारी समझी, महतारी। टेंशन ना ले गुड़िया बिटिया, टेंशन ना ले, तू हमार पतोह होबो ना करौ, जानू, तू चुपाई मार का सुती जाओ। इनका लोगन के सामत त हम लइका आइबे, इनका लोगन के का लागती है, हाँ? इतने आसानी से जाए देब जाए? बिल्कुल ना। हाँ? पक्का सासू अम्मा, त कंटिन्यू रखब, ठीक ही है? आ तू हमार ललका दीदी, टेंशन ना ले, हम ठीक बाटेन। आज दखिनहा दीदी का रोवत देखेन, यही के नाते हमसे सबर नाई भा, बर्दाश्त तो नाई भा, यही के नाते उन्हें सबक सिखावे के रहा। नाटक करे के परा हमें, लेकिन हमार कोनो गलत इरादा नाई बाटे, बस वही के मरवावे के बाटे, कुटवावे के बाटे। हाँ, नहीं तो। वाह गुड़िया वाह, खाली वसम नाई, तू बियरी वसम बाटियो। गुड़िया हो, तू बहुत चालाक बाटी, बहुत ज्यादा। है ना दीदी? हाँ, ठीक बाटे, लेकिन बीरेंद्र आउते होइहैं, चुपे मार के मुड़वा नीचा कइके सुत जाओ और रोवे के नाटक करो, नहीं तोहारी जौन पलानी है, पानी फिर जाई, जानी जाओ, देवरियो कान हुआ तो है। ये हमार दीदी, दीदी हौ, जानती हौ, दखिनहा दीदी रोवती रही ना, आज वन्हा हम हँसाई दिया। खाली तुही के नाई चिंता है, दखिनही रोवती है, हमहू के चिंता है, बूढ़ो के चिंता है, बड़की जिज्जी के चिंता है, लेकिन अब हमरे करी त करी काव, काव करी? गाँवे में बात फैल जाई तब बेइज्जती केकर होई? हमरे घर भरे का नाक कट जाई, घर भरे का। ये दीदी, यही के नाते तो हम कहती है, तोहरे लोगन के सर से मुसीबत के साया हम दूरी करब दूर। ओके बहिनी, ओके, हमरे ख्याल बीरेंद्र आवत हैं। बड़का के कुछ ना बोलो, बड़का के अम्मा का गलतिया बाटे? ये दीदी, बड़का के नहीं गलतिया बाटे, हमरे बाटे, हमन के लगा नगा होते न, वो हमें धक्कवा दियती। या बूढ़ा, बूढ़ा रूपमती, या रूपमती, कहाँ है बनवारी का अम्मा? हे आवा, हम्मा चाही, हमें जवाब चाही। जानियो, हम्मा सफाई दियो, तोहर पतोह कैसे मारी से हमरे बिटिया का। रुकी जाओ, या गुड़िया का अम्मा, रुकी जाओ, लाई के दहिजरा का पूते का, यही से पूछो। बीरेंदर, बीरेंदर, कहाँ आया हो बीरेंदर? बीरेंदर, ओ बीरेंदर। का हुआ अम्मा? ऐसा एक लात मारब खाली, खाली एक लात मारब, जबड़ा बड़ा मुँह का जाई टूट। आ तोहारी जवन गाल वाल बाटा हम निचुआ का बैठी जाब या बैजान जाया दहिजरू का पूत। का भाई, गुड़िया कुछ ज्यादा ही सीरियस ही है का अम्मा? काहे ते इतना गुस्सा हमरे ऊपर उतारे चाहते हैं? काहे अम्मा? ते ई हमसे पूछत है, हमसे पूछत है। गुड़ियावा का अम्मा वह हमसे जवाब मांगती है, सफाई मांगती है। काहे मारिस है नइकी उनका बिटियावा का? आ ते ई हमसे पूछत है। हे भगवान, हमार तो नसीब खराब रहा। काश गुड़ियावा का बियाह का लाए होता दहिजरू के पूत, तो हम तुहे अपनाई लेते ने, लेकिन वन्हन के हम अपनाइब ना। ए अम्मा, हे, वहरियन कहाँ जाते रे अम्मा? ए अम्मा, चल हम माफी मांग लीत बाटे, चल। नाही रहई त तोरा माफी से का गुड़ियावा ठिकाई जाई? रहई दे बेटा, रहई दे, हमें और शर्मिंदा ना करी। एतना किहे बाटे, हम धसी गहन धसी। अब का चाहते है, कबर में चली जाई या अयोध्या चली जाई? अम्मा, हमार बतिया त सुनी, सुन हमार बतिया, बदला, गुड़ियावा का बदला हम चुकाइबे अम्मा। कहाँ जाती है अम्मा मजे मजे? ये अम्मा, हमार बतिया त सुनी, सुन हमार बतिया। ना, हम तोर बात ही ना सुनबे, जा यहाँ से जा। अरे अम्मा, हमार बतिया त सुनी, चल हम माफी मांगिती है, चली, ओके बाद बड़कना का खयारी नाई। अम्मा त हमरे मन के बात कहि दिहे, हमहू अन्हन से बियाह कइ के फंसि गा बाटेन। काश हमरा बियाहवा गुड़िया से भय हुअत। फोर ला दहिजरू के पूत, फोर ला मनवा ले लड्डू। हे नहीं त गुड़ियन का मेहरारू बनी है, सात जनम मा न कबो पैबा गुड़िया का। का कुछ बोले अम्मा? नाही, हम का बोलब, हम इहे कहे बाटेन तोहरे माफी मांगे का गुड़ियावा ठिकाई जाई। पहिले वकर 3 लाख के हार चोरी भय, फिर वका तोहार मेहरारू मारिस, का उ खेलौना हो, इंसान नहीं हुए? कहित है बेटा, हमरे घर के रिश्तेदारी, हमरे घर का अतिथि भगवान समान ही रहते हैं। अपने नानी के समझाइ ले बेटा, कायदा में रहिहैं तब फायदा में रहिहैं। हमरे मेहमानन का कुछ भय तब मारि डारब हम। हाँ, जिंदा छोड़ब नाई। ए अम्मा, हमरे साथे चली, चल हमरे साथे, माफी हम मांग लियब। पक्का ना? पक्का माफी मांगबे? हाँ, अउरी नाई त का अम्मा, तोका हमरे ऊपर भरोसा नाई है? तहीं तो हमा पैदा किहे है। उहे तो हमार सबसे बड़ी भूल रहा दहिजरू के पूत। अब वही सोचानी रहबो, सोचानी। अइबो ना का? हाँ, हाँ, हम आइत है, चल, चल अम्मा। का करी, इतनी बड़ी भूल हमसे होए है गा बाटे, अब हम सुधारी ना सकीती, लेकिन अब का करी, हाय हाय तो कह सकीती है ना, हाय हाय, हे राम, हे भगवान, हम्मे मार डारो, ना छोड़ा जिंदा। ए दहिजरा के पूतन का कांड देखे खातिर जी जिंदा रहबई ना, तब ऐसे हम दो चार दिन में मरी जाब। मने देखा ले हाली, मनई भगवान से धन दौलत मांगती है, लंबी उमर मांगती है, सही सलामती मांगती है। यह देखा हमार माई त भगवान से आपन मौत मांगती है, मौत। ये अम्मा, अम्मा, हम तोका मरे ना दियबै। ए दहिजरू के पूत, हम तोहे जिए ना दियबै। आग लागे कुल वरियन से बुराई बाटे। आइत है, रुकाओ, कहाँ भागती है लमवे लमवे? अबहीं ना पिराती है बहिनी गुड़िया, अबहीं ना पिराती है तोहार मुड़वा? का करी हमार दीदी, बहुत जोर से खट्ट से ही पाथर रहा पे लड़ा हमार मुड़वा। का करी अब दोस हम केका दी दादा, कुल हमरे गलतिया रहा। ए हमार बिटिया, तू ना रोवाओ, रोवाओ ना, तोहार गलतिया मा कुछ नहीं रहा, गलतिया त वकर रहा, वह भतार काटी तुहे ऐसे गिराइस बाटे। का बताई हम, हमार जियरा त कचान बाटे, कचान। इनका ई लोग मर मेहमानन कई हमेर का इज्जत करिहैं। कहाँ है रूपमती? वो आई जाती हमरे अगवा, त वनसे हम हिसाब किताब बराबर करते। गुड़िया, ओ गुड़िया, गुड़िया हो, टेंशन ना लिया, तोहे इंसाफ हम दिलाइब हम। हाँ मोटका पतोह, देखा हमरे बिटिया का हाल भय बाटे। मोटका पतोह यही के नाते बलाई अपने घरे, यही के नाते, ताकि हमार बिटिया ससतिया सा, ऐसे बढ़िया तो हमरे अपने घरा रहेन, सुख से खात पियती रहेन। मोटका बहिनी, हम कहित ही हमार बात कान खोल के सुन लियो, अगर हमरे बिटियावा का रंगो टेढ़ भय, त जियली में डरुआई देबै जियली में, जे हमरे बिटिया के संगरिया दुष्कर्म करी, आ चक्की पिसवैबा, उमर कैद करवाई देबा वन्ना है, हाँ नहीं त। नाही, नाही चाची जी, उमर कैद ना करवावो। या चाची जी, गलती होई गा, गलती। चाची जी, गलती होई गए, हमा वहाँ बजवक संभार के रखे के रहा। बड़ी बाजा ही चाची जी। अच्छा, बच्ची का आवाज सी। आहा, तू हमें चाची जी, चाची जी कहा है? मार दे तोहार थोबड़ा पीछे घूमी जाई, जानी जाए उल्लू का पट्ठा कहूँ का। ये चाची जी, चाची जी, हम मानित है गलतिया रहा, बड़की का गलतिया रहा, हम माफी मंगइबा वनसे। हाँ, जौन मारी है गुड़िया कई ना। तू का माफी मंगइबा हो? का मंगइबा माफी? मेहरारू का पल्लू में लुकाए वाला मरद। हाँ बहिनी, सही कहियो। ई दहिजरा का पुतवा लखैरा बाटे, नालायक बाटे। ये जरा कहत है का बैलाए वैलाए दी घरा दुआरवा से। रखा का करे की है सासू अम्मा? बैलाए नहीं देतियो। बैलाए दे, कौन कही इनके बिना काम काज होती है घर का। भाई ता पतोहिया, बैलाए दी का? चुप! अही रे हमार दादा, जवान भई एक ठो लुगा नाई लाइक हम्मै दिहे हयो, आ तू कहती हो चुप, हम्मै ठौक्यौ तू। हाँ, तोहार एतना हिम्मत बढ़ि गा, तोहार हम कान ऐंठ दी टूटी जा। तोहका नाई कहेन अम्मा, हम खाली एतना कहेन चुपाई जाओ सब जने, शांत होई जाओ, बारी बारी बोलो सब जने। तो वही खचमचाया हव, ऐसन लागत है कि जैसे झगड़ा होती है, झगड़ा। हाँ, हाँ, आप अपने मेहरारू गलतिया थोड़ी ना दियाबो, जो नानी के लइके आ बाट्यो। हाँ, नहीं तो ये बेटवा, तू हमरे लिए ना कब्बा नाई बाट्यो, कब्बा। आज से का, वही दिन जहिया हमरे पतोह तू धोखा दिया रहा, वही दिन से तू हमरे निगाह में हइया ना हो, मरी गए हो, मर। काहे ऐसा बोलत है रे अम्मा? हाँ, ऐसा काहे बोलत है सासू अम्मा? एना प्यार से बोला, प्यार से, बड़ा नीक नाई बाटे। एतना प्यार से बोला सासू। हे घुघटाही, हम ऐसन त नाई बोलेन। ये भैया, तू ऐसा बोला चाहे वैसा बोला, I don't care। अगर हमरे बिटियावा के कुछ भय, त जानी जाया जानी, तोहारी जान लई लेबै हम डियर। खाली इनहीं के जनवा नाई चाची जी, जौन दोनों नटिनी और आया घर में हमरे बैठिन, वनहरहुन का लई लिहउ। ठीक ही है, घलुआ मा, घलुआ मा। ये भौजी चुपाई जा, हम बतुआइत है ना। चाची जी, मानित है हमार गलतिया रहा, लेकिन चाची जी माफ तो कइ सकती हो, गलती इंसान से तो होती है, शैतान से थोड़ी ना होत है। अच्छा, हमरे माफ करे का हमार बिटियावा ठिकाई जाई? ठिकाई जाई तो कहा, हम माफ कइ दीती है तुहें। अच्छा ठीक है, हम जाइत है यही लगते, अब बड़कनों के पीटित है, पीटित, उनके हिम्मत कैसा भा गुड़िया के चोट पहुँचावे के। रहाई दा बीरेंद्र जी, रहाई दा। यम्मा गुड़िया का दोष बाटे ना कि बड़का का। तोहार मेहरारू कुछ नाई किही, हमही वनी के लगा चली गए रहे। नाही गुड़िया, तोहार नाई गलती बाटे। या गुड़िया, गलती तो वह कनतुतुरी के बाटे, सुखलसनवा का। सुखलसनवा नाई होती है, सुखनियसा होती बाटे। बहुतिया बाटे, नाच न जाने आंगन टेढ़ा हुआ वाली बाटे तोहार हाल बेटा। ये अम्मा, तऊ के निराश उदासी हम नाई करबै। उनका लोगन के ना हम मार मारि के दिया झल्लर कई देबा अगर गलती की दोबारा। लिया दादा, ये हमारी जीजी, ये गलतिया तो देखइया नाई है, दोबारा गलती करिहैं तब मुँह और दीदा झल्लर करिहैं। या घुघुटा, मुँह दीदा नाई, दिया झल्लर करे कहन दिया है। तू नाई सुन पावत या, बहिर वही गा बाट। मजाक करती रहन अम्मा, मजाक ही। तोरे पता है कि हम कुछ बोल सकी थी, हमारी इतना मजाल ही। ये अम्मा, हमें अपन हथवा गोड़वा थोड़ी ना तुड़ावे की है, सही सलामत ही राखे कहे अम्मा। हाँ तब बेटा, उहे तो तोहरे लिए फायदेमंद रही। बेटवा, कायदे में रहबा तब फायदे में रहबा। हाँ अम्मा, ठीक है, जाई हम देखी वो सुखनेसवा का करती है। ठीक है अम्मा। जा जाओ, लेकिन बेटा, अगर फिर से कौनो गलती किहो त जानी जाओ, गलती करे के लिए दोबारा बचबो ना। हे भगवान, मेहरारू महतारी के अउ गुड़िया के बीच में पिसाई गयन, पिसाई। जोगी जयपाल बनी जाब तोहरे लोगन के चक्कर में, जानी जायो।